बड़कऊ, ए बड़की जीजी, ए बड़कऊ। अब तो देखाई न परे, का जानी कहाँ चला गए सब। अरे का भा दखिनाही? ले आया, आइ तो गए। अरे का बा दखिनाही, मारे कब्बे से गोहार लगाई डारी हो। बड़कऊ, हमार देही सुलगत बा, इहे जान लिया। आय, तहिका का होई गे दखिनाही? हाँ ना बड़कऊ, पहिले तू हमका ई बतावा कि हमरे धनिया के खेतवा में कि तू ट्रैक्टरवा का करे लेके गया है? कौन ट्रैक्टर? हम कहाँ ट्रैक्टर लई गएन है भला? देखा बड़कऊ, मुस्की तो मारा जिन हमरे सामने। हमर जब मुस्की मारत तो हमार देहिया सुलगत है। अरे दखिनाही, काहे इतनी कोपी है, बतउबे तो कुछ। अच्छा, अब बहाना बनावे सीख लिए है। कैसे ट्रैक्टर दखिनाही, आ कौने खेते में के तोहरे? समझ नाय पावत है कुछ। अच्छा बड़कऊ, कहिया तोहरे अलुइया तो ट्रैक्टरवा पर लद लद के जाती रही है, अब बोलते काहे नाय? बतावा, तो हमरे धनिया के खेतवा में की ट्रैक्टरवा नाय लेके गया है, तब कौनी कहीं लेके गया है? इतना बढ़िया अब की हमार धनिया भवा रहा है, और इतना गमफान रही, मार फुलाए के दहग्गा भय रही है, अब मारे तो पूरा नाश कर दी है। अरे तो दखिनाही, हमरे ऊपर काहे गुस्सा होती हऊ? ट्रैक्टरो तो नहीं पुदई भैया का रहा है, नहीं लेके गए हैं। अब कौनी कहीं लेके गए, एका हम नाय जानित। अरे तो जब ट्रैक्टरवा तोहरे जात रहा तो ओका तुमका देखे के रहा है कि कौनी कहीं ले जात बा, बतावे के रहा कौनी कहीं ले जा, कौनी कहीं ना। बाकी तुमका जाए के बतावे के ना रहा है कि भैया ई फलाने के खेतवा हुए, वहाँ की ना ले जा। इतना दिन से सींच पात के तैयार भय रही, खाद पानी डारी के, अब वहाँ ढेरी लागत रही है धनिया के। मारा कुल एक दिन में हमार फुकवा के धर दिया पूरी धनिया। अरे दखिनाही, अब का बताई, वही बगीवा मल्ले हम गए रहेन हैं, लेकिन वही बगीवा मल्ले हम लौट आएन बगीवा मा से। हम कहेन जाई तब तक तरजुइया उरजुइया उठाए लाई। एका तो भाई हम ना देखी पाएन कौनी कहीं लई गवा, कौनी कहीं ना है। कहा तो यो का ट्रैक्टरवा वाले भगवती काटे का ना दिखाई पड़ा है, कौनी कहीं लई जाई, कौनी कहीं ना। पुरसा बराबर हमार धनिया भय रही है, हरियर कचूर, उनका सुझाए ना पड़ा है, दिनौधी छाए रही है, उछिन्न गाड़ू का। इतना बढ़िया भय रहा है, पूरा साल हमरे उहे धनिया खाए जाते, मोल नाई लिए के पड़ते। कसम का हुए, पूरा धनिया हमारा नाश हुई है, उनके नाई सुझाए पड़ा है। अरे दखिनाही, अब शांत रहो, का करबे करी, लइके चला गऊ, हम देखी न नाय पाएन, और देखे होई तो हर के होई तो शांत होई जाए दखिनाही, का करबे करी अब। का शांत रही बड़कऊ, अब्बे आपन हुआ तो पता चलत, धनिया तो हमार फुकानी बा, तो कुछ गए नाई ना, तू तो ये कहबा कि शांत रहा। तो तू ही बतावा बड़कऊ, उनके आँखी पे पर्दा पड़ गया है, उनका नाई सुझान है, इतनी बड़ी बड़ी धनिया हरे रान, हरे रान। कहा थे बड़कऊ, हमार खूने खौलत बा, बस और कुछ नाई। ये मन कहत बा जाई मुँहे मुँह पाथि देई बन के। अरे हम कहा थे दखिनाही, अब रात का समय रही होए, न देखी पाए होए उ। कहा थे बड़कऊ, बहाना पट्टी न बनावा हमसे। रात के समय रही तो का ट्रैक्टर में तोरे बत्ती बत्ती ना रही है। अच्छा बड़कऊ, तू हमें ई बतावा, कौने निभोर काटे के रहा ट्रैक्टरवा? काहे ना बतौतिया? का टुकुर टुकुर मुँह ताकत है? कौने दहिजरा के पूते के रहा ट्रैक्टरवा? ओका हैया माई हंगाई के लेके जाए। तू हमका नाव में बताई जा, अब हम ना उनके लगे पहुँच जाई और ना उनके मोछ दाढ़ी कुल नोच के भूंज दे जाई तो हमारा नाम दखिनाही ना है। हुज्जत उतार लिया बन के हम। अरे दखिनाही, अब ज्यादा गुस्सा ना कर, अब जौन होए के रहा होइन गवा, अब कहीं का हो सकत है हम। तो कुछ गरियाए फरियाए कौनो फायदा बा ना, अब तो जौन होए के रहा होइन गवा। अब आइंदा से भाई तोहरे खेते में की न जाए ट्रैक्टर, बस एक दाँव उहे गए रहा है। अब एस त बा ना है कि गरियाए मारे तहार धनिया फिर से हरियर होई जाए, जामी जाए। अच्छा, एक बात जान ला बड़कऊ, हमार देह वैसे सुलगती बा, तू आग ना लगावा। नुकसान तो हमार भय बा, तू तो कहबे करबा कि रहाई द्या। पर तहार नुकसान भय होते तो पता चलत वही लागे। जान थई बड़कऊ, वो सुखऊ उछिन्न काटा रहा होए। अब हम यही लागे जात है सुखऊ घरे। आ सुखऊ, आ सुखाई, केहू के एक्को करम बाकी ना लगाउब आज हम। पता ना कहाँ चला गए एक जने हमरे। कहन यहीं बैठा रहा और दुआर रखाव, हम आवत हई। उड़ी लगी है तुरंत। ये जैसे लागत बा दखिनाही कहूँ बोलती बा। का बा दखिनाही का? झिनकुआ के बप्पा, कब से गोहरावत ही, तहार भला भई, काहे नाहीं सुनते हैं? ए, का होई गे दखिनाही? मार चरचरात है कब से। ए बड़की जिज्जी, आज हमार खून बा खौलत, और ज्यादा न खौलाए दे, बताई देत है। हाँ? ओ देखा बहिनी, हमरे घरे आई तो हमहिन का हड़कावत यहाँ। भलाई तो जमाना ही ना है ना, पूछबो गुनाह होई गे। देखत यहाँ बहिनी, पूछत यही का भय बा तो जवन मेरा ऐंठत यहाँ। कहो बेटा, जहाँ सही से पूछत यही तो आराम से जवाब ना दे पाऊ तू। का मार ऐंठत यहाँ नगिनियन की ना। जब्बे बोली है तब्बे झाड़ू गली है। तो और कैसे बोली, और कैसे बोली जीजी? आजकल भलाई जमाना नाई है। गधवा का मुँह कुकुर चाटा थे। वो देखा है का बहिनी, जितना नाई बोलते उतने खोपड़ी चढ़ी जाती हैं। एक तो सबेरे सबेरे आई के हमरे घरे कौआ रो रो मचाए हैं। ऊपर से इनके बोली सुनी ला कैसे बोलत हैं। कुल बेजाह तोहरन में बा, झिनकू के बप्पा, एका सुनी ला। हाँ? हम कही तो जब तू जानत रहा कि मेहरारू इतनी कंटाइन बा, तो ओकरे धनिया खेते मा की तू का ट्रैक्टर ले जाए बिधा कवन है काज होत रहा? अरे मोरी दैया रे, ई तो मोटकी हमरे न ऊपर कोपी जाती बा। अरे का बताई झिनकुआ के माई, हम चला आए रहन घरा तरजुइया आने। हमका कवन पता कि ट्रैक्टर वाला कौनी कहीं जाए, कौनी कहीं न जाए। हमका कवन पता रहा कि इतना चूतिया बा सार, ओका धनिया खेत न देखाए परे। हम इतना जनते होइत कि सारे का उतना बढ़िया खेत न देखाए परे, हरियर कचूर भय बा, पूसा बराबर धनिया लाग बा, तो कवन जरूरत रही हमका घरे आवे का? हम सथवे चला गए होई ट्रैक्टरवा के। क्योंकि हमरे जरन बा और कुछ ना। ए बड़की जीजी, जातव कि हमरे खेते में की लइके गए, और अउतव कि हमरे खेते में की लौटानी लइके आए। दुई दाँव के चक्का पूरा छपा बाटे हमरे खेते में है। बतावा, जौन बचा खुचा रहा, उहो दोबारा लाई के दाई दिहे कुल। अब कहा तो है दखिनाही, जौन होई गे, एक दाँव होई गे। जाए दे, अब का करबू, जौन तहार नुकसान भवा बा, ओका हम भर देबे कुल। ऐसे ज्यादा और कइन का हो सकित भाई। अब आगे से भाई हम ख्याल राखब, ना लइके जाए देब तोहरे खेते बारी में की। जब नुकसनवा भरे के तैयार भए, तब का मार बरूद होई गए हो? नहीं, बरूद ना होई। मैं आपन नुकसान भय होत, तब सबके मरचा लागत। हाँ? बरूद ना होई, चली नाची गाई। तू हटते ना आया गवा सनी। अच्छा बताओ, का चाहत है तै? बड़की जिज्जी, हम ये जानी थे कि काहे हमरे खेत में की ट्रैक्टर लेके गए हैं। ये तो जब कहा था कि वे ना जानी पाए हैं, अनजाने में होई गए तो होई गए। का करें, मुंह फोड़ डाले आपन, तब जनबू। ये देश छोड़ दिए, देश बदन होई जाए, तब तुमका संतोष मिले। ए जीजी, चाहे देश बदन होई जाए और चाहे खोपड़ाई फोड़ डाले, काहे लेके गए हमरे खेते में की? अच्छा हे दखिनाही, इतना रिसी न हुआ, हम जात हई सुखवा सारे के लगे, अब्बे ओका समझाई थे कि आज के बाद तोहरे मेड़े के लगे न लइके जाए ट्रैक्टर। मोटकी, सुन, तहूँ जे घरे, जे गोरू बछरू देख, खा पिए बनाओ, झगड़ा लड़ाई करे के कोनो जरूरत नहीं ना हमरे। हाँ, जा तू, हम झगड़ावासी ना रही हमेशा, जब बे देखा तब बे कि हम झगड़ा करे लागब। हम मेहरारू ना होई कि अन्ना सुगुना के बयारी से झगड़ा करी। हाँ? ओहो बड़की जीजी, बतावा, हम अन्ना समय बदमाशी रही थे? हमार नुकसानवा भय बा, तो भला हम बोलब ना, के के खून न खौले? अरे खेती हमारा नाश होई गे। एक ठे धनिया के पाती अपने में से केहू छुई दे, तो हमार गाँव गोहार होई जात है। हमार पूरा का पूरा खेती नाश होई गे, तो हम बोलबो न करी कुछ। हो देखी ना, एक कोहा तहार धनिया का दाई उठी, मार भाई तई कचरवा करे हो। सरिये, हर सलिए हमार जोती बोई खेती बढ़िया, चाहे धान के हुए, चाहे गेहूं के हुए, चाहे सरसों हुए, चाहे मटर हुए, चाहे चना हुए, घर भर रौना थिया, चाहे तू हो, चाहे लड़का भाई, सब कटकते हमरे खेत में की जात है। हम तो एको दाना गुहार लगाइत, लाख 2 लाख का हमार नुकसान हुआ है। तो तोहरी कितना हाफा नाई पीटित, ना हम केहू किया और ले जाई, बिना उखा। हे बड़की जीजी, हमका सुनाए तो ना, हम कब्बा तोहरे खेते में की आई जाई, और ना तो हम जानी, जे आज जात हो, जाते का कहा। ये तो हमका अपने खेत के मियाई की देख लिया है, तो बतावा जीजी। झगड़ा करे के विचार हुआ, वो बतावा। बहाना तो सोची ना जीजी, ये तो हम बताई दिया था। एक दिया खाया ना, घुघटा हाउ कर। अरे हम चुपाई मारे ठाड़ी है, वतने आओ, काऊ, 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 काऊ ना दे, कुकुरवन की नहीं। अच्छा, जो अपन भलमानसी चाहू, ते ही लाके चली जाऊ हमरे दुआरे पर से। हम बताई दिया था तुमका। कुछ बोलत ना है, एकर मतलब ई ना कि हमरे बोले ना आवत। बहुत बर्दाश्त होई गे। अब अति करती हो तू। अब देखा बहिनी, उल्टे चोर कोतवाल का डांटे हुए हाल भय बा। ए जीजी, अपने आप का का समझ लिए हो? हैं? हाँ, तुमका डराई जाबे? बाघ भय हो जोन लील लेबू हमका? जमाना चला गया जोन दखिनाही बोलती ना रही केहू के सामने। सबके अदब लिहाज करत रही है। जितने अदब लिहाज जेके करा, उतने खपड़ाई चढ़त है। हाँ? कहा थई दखिनाही अब बस कई के, हमरे दुआरे से डोली जाए, ना अब जवन ना तवने होई जाए। तुमका तो लागत बा तुमका दिए के पड़े कुछ, बिना पाए तू ऐसे माने वाली नाई हो। ना जाबे, ना जा बड़की जीजी, काव कइ लेबू, हमहू देखित काव करत हूँ। कइ लेबू, काहे ना बोलती हूँ? देखा ना का भतार काटव के, हमरे मुड़वा चढ़ी आवती यहाँ। जरा इधर घुघटा हो, तू ऐसे माने वाली ना हो, पहले तुका दे दे दू चार झापड़, फिर तू मनबू। मोटका भैंसियो नाही तो हम का मारबू? मारा तो देखित कैसे मारा तू? हमरे हाथ नाई न का? बाकी, अब तुमका पहले हुमुक दी। अब आज हम देखित के के का हुमका है। ला दखिना हो लिया, लिया, बिना पाए तू ऐसे माने वाली ना हो। ढेर दिन होइगा तुमका बिहान ना चटनी चोखा ना, तो तहार पिठिया रही चुरचुराती। ला, ला दखिनाही, और ले लिया। अरे राम हो, अरे जीजी हो, अरे छोड़ दे जीजी, छोड़ दे, अरे जीजी छोड़ दे। ये, चुरचुराब खत्म होई गया ब्याही के, हैं? पाई गो अब खाए भरे का? खानू कि ना खानू? ला, ला मटका भैंसियो, तहूँ ले ला। तू का का लागत है? तू का दखिनाही डराई जाइए? हम कहा था, छोड़ दे दखिनाही, ना यार तहर करनी बनाई दिया बे। अब्बे जे हड्डी बा ना, कुल अलगे अलगे देखाई पड़े, तहार बताई दिया थई। अरे वाह, आज तो मजा आई गई नजारा देखे में। केतना दिन से हमार आँख तरसत रही नजारा देखे ताई। मची बा देवरान जेठान में खूब महाभारत। अब देखा के के जीत होत है। अरे मोरी दैया रे, ई तो बहुत बम्पर झगड़ा बाज गेला दखिनाही में और जिज्जी में। तो भैंसिया, आज तहार चुरका उखाड़िन के मानब हम। छोड़ दे रे दखिनाही, छोड़ जिज्जी का, छोड़। ये ललका जिज्जी, कहा थई हमरे सामने आऊ ना, बताई देते, हमका पकड़े के कोशिश ना कियो। आज तनके हम गदहियो का नशा झाड़ी के रहब। अब के सामने जब्बे देखा तब्बे बाज बनी रहा थी। ले, ले, भुगटा हो, तुमका का लागत रहा? बड़की जिज्जी हार मानी जइहैं, तू उनका मारी पउबू टेढ़ियो। के दाँव हुक दिया तो कचुम्मन निकल आए। आज हीक भर खाई ला, तब्बे तू अघाबू। जब तक ढेर के पउबू ना खाए ताई, तब तक खौरी के ना होबू तू। ये बहिनी, बहुत बढ़िया मजा आवत है। ई तो पटकी के पटका खेलत हैं देवरान जेठान।